भैया, अरे भैया, हम ना चलाए। बहुत होशियार रहा, साफ कइ दे, इतना अच्छा लागे लागा, बैठक तो नीक रही। ए भैया, हियाँ आओ। आइत हई। का दादा? अरे, हम कहेन कि गड़िया लाए हई। हाँ। और माने रहन परफदवा चढ़ावे का। हाँ। हाँ? हाँ। तो गाड़ी देखे रहा। ठीक है। ठीक है, और हम जाई प्रसाद चढ़ाए आई। ठीक है, जा चढ़ाए आओ। जानत भैया, बड़ा चोर वोर आवत है। चोर वोर कुछ न कह पाएंगे। अरे देखे रहा सरऊ, नाहीं जौन बा लइके भागिए, हुआँ परसाद चढ़ावत रह जाब। ठीक है जी, आए। तुम्हें सौंप के जात है। ठीक है, हाँ। और ध्यान से देखे रहा गाड़ी। ठीक है जी, आए, वही पटक के मारा। हाँ लल्ला, बहुत सही। ठीक है, जाई हम प्रसाद चढ़ाए आई। ठीक है, वही साफ करते हैं ना। हाँ, ओका साफ सूफ कर लिया। ठीक है। और अब्बे आओ तो परसदवा तुहूँ खाओ बाएं। ठीक है। ठीक है, चला। आज तो मजा ही मजा रहे, आज तो मजा ही मजा रहे। गड़िया चलावे मिले, सहयोग मिले खूब। लगता है तनी खुशी में है, मिठाइयो भुलाई गए, जाई ले आई मिठाइया। कैसे लौट आया दादा? अरे, अब मिठाइया भुलाए गए रहे हम। अच्छा, हाँ। मिठाइया ले ली, परसदवा चढ़ाया आई। ठीक है। यह बा रजुआ नहीं के। और सुना, एका बहुत पोछा वछा ना, और गाड़ी और घर दुनो एकर ख्याल रखे रहा। ठीक है। ठीक है, दो दाई समझावत है। ठीक है। अगर कुछ भवा तो ठिकाए ना। ठीक है। बरौनिया बनाए दियब तोहार। जा, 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 कुछ ना होई, ठीक बा, हाँ। आदत गए बहुत चलती है, यही सब देख के आप गड़िया कौनो लाई ना जाए। अरे गजब, दादा नई गाड़ी खरीद ले। गाँव भरे में सबसे बड़ मनई आदमी बाटे ये तो, तब तो कुछ ना कुछ तो करही के पड़ी। आइडिया, ई गाड़ी के हमका उठवावे के पड़ी, लेकिन का करी? अच्छा, गाँव बगल जौन अंधा बाटे चुअर, वही के बलावे के पड़ी लागत बा। उनका फोन करत हई। और नई गाड़ी ले ली बाटे ना। हेलो। कौन है रे? हाँ। ठीक बा, ठीक बा, पूरा पैसा मिल जाई। हाँ, ई बगिया के बगल निकला। हाँ, हाँ जी, गाड़ी ठोक बा। हाँ, काम हो गया, ठीक बा, ठीक बा, आओ, आओ। हाँ भैया, तू ही फोनवा करे रहा हो। अरे धरिया है यार। हाँ, तू अरे धरिया है ये, धरिया। हाँ, तू ही फोनवा करे रहा। हाँ, फोनवा करे रहे, गाड़ी चोरी करे के बाद। गाड़ी चोरी करे का है? अरे, यही से सीधा जाबा। हाँ। घरा परत है। उधरिया ना यार, इधरिया, राजू मुझे। हाँ, इधरिया सीधे जाबे। हाँ, ये गाड़ी खड़ी बा, गाड़ी चोरी करके लेके आओ बा। समझ रहे हो? जा, चला जा। 10,000 रुपया लागे। 10,000 का, 20,000 का बा, लेकिन काम हमारा पूरा हो ही जाते हैं। ठीक है, फिर जाए थे हम। ठीक, जा। ऐसे सीधे कहे रहे जाए का बगलिया घरा बाय। ज्यादा देखावे ना करते, हल्का हल्का देखात है। गाड़ी आए खड़ी बाटे, मेरे ख्याल से इहे आए नौकी गड़िया जौन बतावत रहे है। हाँ, ये चाबी वाबी लागी है, इहे आए गड़िया। के आई हमार गड़िया चोरावता? के हुआ तू, हाँ? के हुआ? हम केहू न होई, हम वैसे ना आवे रहन, घूमे टहरे हैं। के हुआ? अरे सार, पता ना कौन घर बताए दिस, बहुत मारिस मेहरुआ, बहुत मारिस। कहाँ गवा रहा? ये तो हियर थे तुमका। तू कवन घर बताए दे रहा? हम ऐसे गए झड़िया के बगलिया वाला घर, मेहरारू एक ठो रही, बहुत मारिस। अरे सारे, हुआ ना कहे रहे तो हो तो बगिया में पहुंच गया। तो कहाँ जाए के रहा? अरे इधरिया है पहले यार। हाँ, तो कहाँ जाए के रहा? अरे उधरिया ना, इधरिया है, इधरिया। हाँ, कहाँ जाए के रहा? सीधा जाए के रहा, इधर का, इधर। यही सामना वाला घरा बताए रहा हो। ये तो कुछ भाई देखात भाई का। गाड़िया यार खड़ी बाटे। लेके जाई दी और 10,000 खर्च से ली हम। हाँ, लाख वाख तो नाय करी भाई। लइके जाई, यही देके आई। कौनी तरफिया बैठ गए, पीछे तो बैठा है। मजा ना आवत है चलावे। पैदल ले जाई, नहीं गिर उर जावे। यही कहूँ हमें। कहानी का बताई, आधा घंटा होइगा, उबे ना करे, गाड़ी चोरात बे कि साइकिल चोरात बे, हम ना पता बाटे। आज पैसा मिलेगा हमें, गाड़ी चुरा लाया हूँ मैं। पैसा कहाँ है, का ले आई देखा? गाड़ी हटे। क्या हुआ भैया तू? अरे हमारे होता है गुरुजी जो ले जा रहा है, गाड़ी चुराओ उसका। हाँ, गाड़ी तोहार आई गए, अब लाओ हमार पैसा निकाला, अब हम चली। अरे यार, अंधा थोड़ी होई हम, गाड़ी है कि साइकिल है? साइकिल है? हाँ, गाड़ी का है, चुरा के लावत है। गए का वही रख के आओ। कहाँ भैया, ये चाबिया लागत है। ये चाबी ना है, उल्टा है। उल्टा है? अरे, अंधरा, ई साइकिल आता है। हाँ, तो तू बताए है गाड़ी लागत तो साइकिल लाए बाटे का, का करबे हम? तो बतावे के रहा तुमका, हुआँ गाड़ी साइकिल दोनों खड़ी है। तो हमका पता ही ना है गाड़ी खड़ी बा साइकिल, हम देखे ना गाड़िए खड़ी रही हुआँ। फिर से जाई अब लेके आई। जा। 20,000 रुपया लागे अब। अच्छा बाटे, या लइके आओ, हमें बा पैसा बा। लेकिन अब की गाड़ी लाया। का जनी कहाँ से आई जाते हैं, बहुत अबही परेशान कर दे हैं यहाँ। यहीं आराम से रख दिए तो हमका हल्का हल्का देखात है, ढंग का देखाबो ना करते। सामने वाली गाड़ी कहे रे, अब की गड़िया लेके जाबे। चला भैया, गड़िया यह देखाती है तो हल्का हल्का देखाबो करत हमका। हाँ, है चाबियो लागी है। हाँ, चाबियो तो लागी है भैया। स्टार्ट करी तो। कवन आ सारा बाबा? ये है भैया। गाड़ी चोर। अरे भैया, अरे भैया, ना है भैया, हम ना चढ़ा ना। अच्छा बा, हमार गड़िया बच गई, हमें बाबू हमका ठोक ही दउते। बहुत बढ़िया बच गया था। बड़ी दोपहर होइ गए और गड़िया हमार का होइ गए, तो हाथिन ना है ना। अरे, चली देखी का फेंक तो। कहाँ गई बे? ई तो गड़िया वड़िया देखाती ना हमार। अच्छा बाबू। अरे गड़िया का होइ गए? चोर आवा रहे, ओका गेटा घरे के अंदर में धर देन, बहुत मार मारेन चोरवन का। अरे वाह, शाबाश, कम से कम हिलाए तो होइत गया। उठा, उठा, पटके। अरे बहुत, बहुत, बहुत बहादुर, तो भाग गए सारे। हाँ। चला, बहुत बढ़िया, शाबाश, शाबाश। यही ताई तुमका जन्म बटे इतना बड़ा कहें लल्लू, बहुत बहादुर रहा।